चाची, अगर हम सभे जैसे आए है खात है, अगर जान जाइन हम सब बिना नेवता का आए है, का हमें सबके का हाल करिए जिज्जी? अरे, ई तो बहुत बड़ा मनई घर शादी हो, हम सभे चली आए बिना बुलाए, और इतना खाना देख ले, हमें समझ ही नहीं आवत, एमन कौन खाए वाला है, कौन फेंके वाला जिज्जी। ई तो कुल खाए में काउ समझ में आवत, इतना हम कैसे खाबै? भगवान जाने, पहली बार हम ऐसन थरिया देखे है खाए जिज्जी, ना ये पतरिया में पूरी सब्जी खाए है, और इतना कुल हम देखे ना है। ई तो फाइव स्टार होटल वाला खाना दिखात बा जिज्जी। अरे, हमें डर लागत बा, कहीं अगर कौनो देख ली नदिया गाड़न में, बहुते बेइज्जती करिहेन। अरे खाए ले तू रड़ऊ, उल्टे सीधा सोचत हू तू। मिला बा पहली बार जिंदगी में इतना भंडारा वाला खाना, ई नाई खा तू खाए ले और सोचत है कि पकड़ाए जाई है। अरे तोहार भतार काटो, ये तू सोचा हम पकड़ाए जाई, यही पकड़ाए जाऊ भतार काटो ना, जितना प्लेट खाए हो ना, कुल तोहे धोवाऊ डलिहन। नाई जल्दी जल्दी खाए ला, खाए के निकल ला धीरे से। दुनिया भरे के यहाँ नौटंकी करा मत, इतना निक निक खाना बा, चला खा। ना बढ़िया बढ़िया बा, जिंदगी में पहली बार बुढ़ाई आए के बा, लेकिन पहली बार ऐसन खाना हम खात है। ई बनवरिया नदी गाड़ा के वजह से हम ऐसन कभो छौका पनीरो नाय खाए रहे। भगवान जाने हमें अगर बस चले ना, 3-4 दिन के पेटे में इकट्ठे हम ठूस ठूस भरी। अब भैया बाबू लोगन तू ही बतावा, इतना निक निक खाना अगर मिल जाए तो मनई के छोड़े, सभई खाए ना। तू ही बतावा, अगर वीडियो अच्छा लगे तो अच्छे लाइक और सब्सक्राइब और कमेंट जरूर करिहा लोग, हम कमेंट के जवाब करब। और जे जे बिना नेवता के शादी में ग होए, वो कमेंट कइ ले। आजकल जमाना हवे, जब केहू न नेवता दे तो मनई उही घुस खाबे करे। ए जिज्जी, कहतू तो पन्निया में धइ लेत खनवा। अगर तू कहतू तो चलित घर आराम से बैठ के खाइत। अगर ज्यादा खाए दीदी ना, बदहजमी धइले पेट झरे लागी, तो का होए? नदी गाड़ा हमारा आदमी ये दवाइयो ना करवाए, कहाँ जैसे गए वैसे खाई। और का बताई, का हम सब नेवता में आए हैं। अरे जी, बहुत हमरे डर लागत बाटे। तनी तनी खाओ जिज्जी, ढेर के हवा जिन धरू, नाहीं तो अगर बदहजमी धइले ना, कालरा हो जाए, बहुते पैसा लागे, दुनिया थूके चोरी से खाना खाए। अरे बहिनी, तू तो और भरत हऊ, अगर न खवात हो बतावा, लावा हम खाए लेई। तू आवत हू ना, ये तू करत यही नाते हम दखिनहिया के लियाई चक्कर में रे, तू टपक पड़ू तू ही। दखिनहिया आए होत ना, तब तक कई प्लेट खाए होते। और तू आए हो ना खात हो ना खाए देत हो, खाली हे जिज्जी पकड़ाई जब, हे जिज्जी पन्निया भर आए, यहाँ से खाए निकलो, पन्निया ले जाओ, कहीं चट्टी नहीं है का? जे ना जानत रहे, वो जान जाए, हमें रात बिना नेवता का आए हैं। फटाफट खाए ला और चला घरे। जानू, लेट होत बाटे। देखा, ये पन्नी बोतल और रखा बा, खाए ला। तो बिना नेवता खाता हो और ऊपर से दुनिया नौटंकी दिखावत हो। भैया बाबू लोगन देखत ना है, कैसे कला दिखावत है इन्हें। चला हे जिज्जी, हम खा लिया, चली। लपा लप नहीं पकड़ा तो ई मरबो करी। हाँ, चल फटाफट आओ, चली। देखत है, कुल मिला देखत है। और ऐसे नया लुगा ना पहन के आए रहे हम सभी। यो लुगवा हमार सही है हवे, कि जान ना पाए, बहुत खा ले, बहुत खा ले, ढेकरवा ना आवत बे ललकी, समझ में ना आवत बा का कर, जा लागत घरा जात जात तनी सही होई जाए। ए जिज्जी, सही कहत हऊ, हमरे जैसे पेटवा पिरात बा, खेते ओरी जाए बिदा, समझाई ना आवा, हमें लागे रास्ता में चली जाई का? आवा चला जिज्जी, चली फटाफट। अरे जिज्जी, इतना खाए, इतना खाए, खाए मजा आएगी, लेकिन बड़ा डर लागत बा, कहीं कालरा न हो जाए। कुछ ना होए रे ललकी, खाए लिए है ना, पैदल चलत है ना, बस बस खाए चल, आराम से सोई जो, केहू से बताए मत कि हम सबे घरे चोरी से केहू बराते में खाना खाए। अगर कालरा वालरा पकड़े कहिए, वैसे गर्मी लग ग बाटे। चल आओ चली, नहीं तो अगर कौनो देखी ना, बहुत भारी बेइज्जती होए। कहो ए जिज्जी, कहाँ जात हो तू सब इतना जल्दी में? अरे सवेरे से इतना गोल रहो, कहाँ रहो? रतिया से गोल रहो ना, सवेरे दिखाई बैंक दोपहर में कहाँ जात हो? इतना हेरत गन, इतना हेरत गन, तू सब मिलू ना आए। ए रानी मोरा, कहाँ गए रहू? तोसे का मतलब, हम चाहे जहाँ जाई, होत हू के पूछे वाली तू? सबकरे भेड़ में बहुत तेज तू पूछत हू, घरे जात है, दुआरे जात है, जहाँ मन के तहाँ जाई, ओसे तोसे का मतलब? रड़ाऊ नहीं तो रड़ाऊ, अपना जब देखा तब घूमत रहते, हम सबे कहूँ चली जाई, पूछे लागत, पेलक नाय पाइन ने, यही के नाते। हाँ जिज्जी, ए ऐसे करत ही। आपन कौनो चीज बतावत नाई, आपन कौनो चीज दखिनैया बतावत नाई, आड़े आड़े हुर ले जाए, खाए ले जाए, अगर हम सबे कहूँ चली जाए ना, पीछे पीछे लगी रहे, चुगली दागे बिदा। आई हो दादा, लागत पेटवा पिरात का, पुड़िया नुकसान कई दिए बा, सही कहत रही ललकी। आय मैया हो, पेटवा बहुत पिरात बा हो। और का करी, बनवारी नाय हन, चोरी से गए खाए लिए। अब का करी, बहुत तेज पेटवा पिरात बा। अरे मैया हो, का करी हम, कुछ समझ में नाय आवत बा। कौनो पेटवा के दवाइयो नाय बा, उठे के हिम्मत नाय बा। ललकी के फोन लगाई का? कहाँ से लगाई ललकी? पता न उठाए के ना, उहू के तबीयत खराब है, का करब, ओकर बतिया मान ले होइत। सही बात, चोरी से कभो ना खाए के चाहे। अरे बप्पा। हे जिज्जी, जिज्जी हो, बहुत तेज पेट पिरात बा जिज्जी हमार, हमसे बर्दाश्त नाहीं होत बा। का करी? उ पुड़िया लागत बहुत नुकसान कइ दिए बा। फ्री फ्री पूड़ी खाए है, खूब असक के खाए है जिज्जी। मना करत रहे जिन खा, जिन खा, लेकिन तू कहू खाए ला, खाए ला। अब बतावा के दवाई लाए? आय हो दादा, पेटवा पिरात बा, चल ना जात बा दीदी हमसे। ए जिज्जी, आय हो माई हो। ए राड़ तो और चली आइन चिल्लाए, ये तो और ठुस ठुस के आइन हमें उबियावे आए हैं। का रे ललकी, काहे उबियावत है तैं? चली जो, एकदम हमार दिमाग सही नाहीं बा। मुंगली रे माई मुंगली, अब ऐसन करम नाही करबई, अब पेड़ा मिठैया न खइबई, अब चोरी के बारात में न जइबई, अब पूड़ी कचौड़ी न खइबई। आय हो दादा। चलो भैया लोगन, जाते दवाई लेवे डॉक्टर किहन। अब तनी वीडियो अच्छा लगे जरूर से जरूर लाइक कर दिए और सब्सक्राइब कर दिए। बहुत पूड़ी खा लिए चोरी चोरी, अब ऐसन करम ना होए। अब वीडियो कैसा लगा आप लोग कमेंट में जरूर बताइए। मोटका जीजी बोले हालत बहुत खराब बा, तबे हम कहत है। भैया लोगन देखत है आंसू टप टप चुअत बा।